का बच्चा, काहे रोत है बच्चा? का भय? बताओ, हमका बताओ, हमका बताओ बच्चा, का भय, काहे रोत है? अब ना पूछो दादा, हम का बताए तुम्हें, का बताए दादा, हम बहुत परेशान है दादा। अरे सारे, कुछ तो बतउबा, का भय, काहे रोत है? का भय तुम्हें, का भय? इतना देर से सारे फाट फाट एकदम फूट फूट रोत है, का भय? बताओ, हमें बताओ। तू सारे बुढ़ऊ का को लेबा हमार, हैं? तू का को लेबा हमार? हमार गांड धो देबा, हमार गांड हमें समझा देबा तू सारे, जौन साथे हमारे साथे घटना भय बाटे, बुढ़ऊ। अब्बे सारे ज्यादा झाड़ सुलगउबा ना, अब्बे तुहें चढ़ के मारब, अब्बे गुस्सा लागे। जौन साफ साफ सारे से पूछत हई, बताए दिया। सारे जबान ना लड़ावा, ठीक बा? नहीं तो भैया कुबरिया लइके अब्बे तुहें आहरब, ठीक बा? तो दादा, हम अपन कहानी बतावत ही, ठीक बा? अपन कहानी हम तुम्हें बतावत ही एकदम विस्तार से, ठीक बा? दादा, अबहिन काल के बात है दादा, हम गए हन बराती, ठीक बा? काल बराती हम गए जौन बाटे, तो वहीं खाए भैया, जैसे पहुँचन तैसे मिठाई सिठाई सब आवा, और फिर ओकरे बाद फुल्की सुल्की लाग रही, गोल गोल गप्पा दबा के खाएन। फिर ओकरे बाद पूड़ी, कचौड़ी, हेन तेन, इनिया, बुनिया, नुनिया, सब खाएन, वहीं दबा दबा, खूब दबा दबा, एकदम पेलम पेल खूब खाएन। ठीक बा, तो वो परदइया टीवी उवी चली, वो कुल देखेन बढ़िया आराम से नहीं। कुल देखे ओके बाद दादा, कुछ देर बाद, लगभग वो 11-12 बजे दादा, हमार पेट गुड़ गुड़, गुड़ गुड़, गुड़ गुड़, गुड़ गुड़ करे लाग। और हम सोची का है, हम ये सोची का करत बा, का होत बा, गुड़गुड़ात काहे बाटे? ठीक बा दादा। फिर यतने में दादा जाना, फिर यही यतने देर में दादा हम हगासा हुई गए, बहुत तेज कुल्ला लाग दादा। और दादा पकड़े पकड़े कौनो मेर ऐंठा थई, यारी वारी, यारी वारी, ऐंठे, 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 एकदम जब ओवर होइ गए, अब लागे जैसे कि छूट जाए दादा। बस यतने में हम भैया दादा एकदम भगबे किहन खेते को, एकदम खेते को, ये सुझात ना, ना कहाँ बैठी, कहाँ ना बैठी, एकदम दादा, एकदम दिमाग से ना काम करे। कहूँ गदहरी घरे को वारी जाई, तो वो वारी सोची कहाँ बैठी, कहाँ गाना खोल दी, कुछ समझ में ना आवे दादा। का बताई दादा, ना इतना तेज, इतना जोर से लागा दादा, इतना तेज हगासा रहन। अब का बताई तुम्हें दादा, का बताई, कुछ समझ में ना आवत रहा। फिर बच्चा का भय, का भय बच्चा, का भय? हग्या है कि ना हग्या है? बताओ बच्चा, कहाँ हग्या है, कहाँ पोंक्या है बच्चा? तू हमें ये बताओ, कहाँ पोंक्या है? कहूँ गदहरिन घर कोरिया तो ना हगी मारिया है? कहाँ गया बच्चा? मोर बच्चा, बताओ बच्चा, कहाँ गया बच्चा? बता बच्चा तो। तू सारे बुढ़ऊ, तू सारे बुढ़ऊ हमार मजा लियत है, तू सारे बुढ़ऊ हमार मजा लियत है। हम हगेन कहाँ हगेन तुम्हें पूछत है, हम तुम्हें ना बताऊ सारे बुढ़ऊ, जात है हम जा। राजू बच्चा, तू तो झूठे एकदम गुस्साए गया राजू, तुम्हें रुकबा? हे, हे बच्चा, हे रुका राजू, तुम्हें राजू यस बात ना है, हम तो पूछत रहे ना तू राजू, जब ऐसे सुनावत रहा कहानी तो हमें कहानियाँ तोहार ठीक ठाक लाग है। तो बच्चा तू सुनाए दिया कहानियाँ, तुम्हें ऐसे ना, तुम्हें गलत सलत ना कहा थी, मैं तोहार मजा लेती सुनऊबा बच्चा, हे रुका, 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 रुक जा। तुम्हें सरऊ बुढ़ऊ अंजलि से अपन कहानी सुनाई और भागी तू सारे कुछ ज्यादा मजा लिए थे। हाँ, ठीक बा। तब दादा जाने का हुआ हमरे साथे। फिर ओकरे बाद पकड़े, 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 पकड़े जब ना रहा इस भर दादा, तब हम जाए के वहीं ठीक बहुत दूर चला गए दादा। फिर वहीं एक ठीक खेते के मेड़ रहा जाना दादा, सोई चिक्कन मुक्कन रहा, वहीं देखे ना दादा, वहीं जैसे पैंटवा खोलन ना, ये वहीं मारेन ढाए सनी, वहीं पोंकी मारेन दादा जाने। और दादा फिर वहीं पोंकी मारेन दादा, का बताई, वहीं कहीं फिर जैसे बैठन, जैसे पोंकन दादा, वहीं कहीं चार ठी मेहरारू चाहत रहिन दादा, का बताई दादा, इतनी जान ले परेशानी से हम गुजरा ही तुम्हें दादा, और का बताई हम दादा। यही इतने देर में जाना दादा, यही इतने देर में जैसे बैठा रहन, बैठे बैठे तैसे का बताई दादा, चार ठी मेहरारू वही, ये वजह से, वही वजह से आवे लागिन। अब सोची अब का करे, अब बड़ी बेइज्जती हो जाए, पोंक्यो मारे है। अब का बताई दादा, यही इतने देर में कौनो खान घुसकत, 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 घुसकत कौनो वारी गयन। अब वही अपने देखत ही चारों ओर कहूँ पनियो वनियो ना देखात बा, अब कहाँ शौची, कुछ समझ में ना आवत रहा दादा। फिर वही लागे वही दादा पाटी वाटी में गाँड़ वाड़ घसल लिहन, चला आयन दादा। और का बताई, पनियो वनियो सौंसे के ना मिला। आयन दादा, अब का बताई, कोनो खान सबेरे घरे जब आयन तब नहाए धोए फ्रेश भयन, लेकिन दादा केहू से कुछ बताएन ना, तुन से जौन बाटे जौन कुछ है तुन से बताएन, कुछ बताएन ना। ओहो बच्चा, तोरे साथे ई सब घटना होई है बच्चा, हम तो जानी ना पाएन बच्चा। अब का बताई तुम्हें बच्चा, तू हागी मार्या, गाँड़ो पोंछ लिया, शौचबो ना किया हो। जा राजू नहीं के, तू इतना बेकार मनई है यार। चला हटा, भागा, भागा, यहाँ से भाग लिया, जल्दी, जल्दी भागा, भागा, यहाँ से भागा। सारे बुढ़ऊ, सारे बुढ़ऊ, यही तुम्हें बतावत ना, गंजा भागा, सारे बुढ़ऊ, जा, तेल ले तू, जा।